हमारा नेता कैसा हो? बड़की माई के जैसा हो। हमारा नेता कैसा हो? बड़की माई के जैसा हो। बड़की माई अमर रहे, अमर रहे, अमर रहे। अरे कल्लू भाई, सही से नारा लगावा, गड़बड़वावा ना, नाहीं अब्बे गली गाँव मोहल्ला के सब जुटिहैं त काव कहिहैं, आय मोटका जिज्जी जीत के आइ गई विधायकी। ठीक से तो लगावत हई हो नेता चाचा, तू तो झूठे हम्मे कहत है। हमारा नेता अमर रहे, बड़की माई अमर रहे। हमारा नेता कैसा हो? बड़की माई के जैसा हो, मोटा जैसे बुलडोजर हो। ओ बड़की जिज्जी, अरिया मुँहा करत है, आरतिया आरतिया उतार ली। हाँ, हाँ, लिया बहिनी ललका उतारा, काहे न उतारबू, आज शुभ घड़ी आया है तो। ओम जय जगदीश हरे, मोटका जिज्जी अमर रहे, मोटका जिज्जी अमर रहे। ओम जय जगदीश हरे, मोटका जिज्जी अमर रहे। अरे वाह बहिनी वाह, ललका तू तो बहुत निक्का आरती गाए हुआ है। और का जिज्जी, शुभ घड़ी आया है तो गाऊ ना। आशीर्वाद है मेरा, आशीर्वाद है मेरा, मोटका जिज्जी अमर रहे, मेरी मोटका जिज्जी अमर रहे। युग युग मेरी मोटका जिज्जी जिए, आशीर्वाद है मेरा, आशीर्वाद है मेरा, युग युग जिज्जी अमर रहे, मेरी जिज्जी बनी रहे। अरे बहिनी, ना जानती हा तू, यह बुलडोजर बाबा के आउब बहुत जरूरी रहा। गुंडागर्दी का खदेड़ब ना अपने यूपी से बहुत जरूरी होइ गवा है, जानती हा। बहुत जने का खदेड़ चुका है बहिनी आपन योगी बाबा, लेकिन जौन कुछ जने बचा हुइहैं, लुकान हुइहैं ना, वनहू का खदेड़ खदेड़ के जौन है योगी बाबा मरिहैं। यह जान लिया ना, बिलिया बिलिया से निकाली लइहैं वे, कहूँ भी कोनो अनवा में छुपा हुइहैं त। अब बुलडोजरवा चलाए चलाए ना, जितना भी सब जौन है काला धंधा से कमान हुइहैं, बखरी खड़ी के हुइहैं ना, सब पे यह बुलडोजरवा चढ़ा चढ़ा बहिनी ना गिरवाई दइहैं, जानियो। ईमानदारी से पैसा कमाओ, ईमानदारी से आपन आगे बढ़ाओ। का जिज्जी, बात तो एकदम फुरे कहती है, तबे तो बुलडोजर बाबा ना ऊपर आ है। हाँ, हाँ, बड़की माई फुरे कहती है, फुरे। बुलडोजर बाबा के साइड ना जान लिया कि बोल बाला चलत है, बोल बाला, हल्ला बोल। अब 5 साल तक केहू जौन है कुछ कहीं ना सकत, ओकरी बाद में बुलडोजर बाबा फिर अइहैं हमार। और का हो कल्लू भाई, बुलडोजर बाबा जिंदाबाद, बुलडोजर बाबा जिंदाबाद। हाँ, वही के नारा लगाया नेता चाचा, बुलडोजर बाबा जिंदाबाद। सभी विरोधियों का लंका जला है, लंका जला है, यूपी में बाबा का डंका बजा है, डंका बजा है। सभी विरोधियों का लंका जला है, लंका जला है भैया, लंका जला है, यूपी में बाबा का डंका बजा है, डंका बजा है। वाह बड़की माई, तू तो ठीक बात गाय दियो। योगी जी बने हैं राजा, योगी जी बने हैं राजा, गुंडे दंगाइयों को देंगे सजा, भाई देंगे सजा। योगी बाबा, योगी बाबा, फिर से योगी, योगी बाबा, यूपी में आए बुलडोजर बाबा। सभी विरोधियों का मुंह देखो काला हुआ, सब विरोधी का मुंह देखो काला हुआ, योगी बाबा का फिर बोलबाला हुआ, योगी बाबा फिर बोलबाला हुआ। 22 में योगी जी आए, 27 में फिर से लाएंगे हम। सब विरोधियों को ऐसे ही धूल चटाएंगे हम। वोट से जीते हैं योगी बाबा, हो योगी बाबा, विरोधी खोलेंगे जाके ढाबा, योगी बाबा, यूपी में आए बुलडोजर बाबा। साइकिल देखो कबाड़े में मिल गया है, साइकिल देखो कबाड़े में मिल गया है, देखो कमल फिर से यूपी में खिल गया है। सभी विरोधियों का लंका जला है, लंका जला है भैया, लंका जला है, यूपी में बाबा का डंका बजा है, डंका बजा है। वाह भाई वाह ललका, तू तो एकदम जान लिया कि मनमोहक कइ दिहू, मनमोहक एकदम से जान लिया कि पूरा बनाए दिहू, आज लहराए दिहू बुलडोजर। और का जिज्जी, अब तू विधायकी जीत गए हो ना बाबा जी के कृपा से, तब आपन का चमन कइ दिहू। देखत यहाँ आज बुलडोजर जौन कच्चे अथी पे आवा बा, कच्चे चकरोटे पे, यहाँ पे जान लिया कि आग से इसी पिटाए दिहू जिज्जी, जौने गाँव गढ़ी के मनइन का आराम होइ जाए। हाँ भाई मोटका जिज्जी, और हमरो ख्याल रखियो अपने नेता चाचा के। जान लिया कि तोहरे यह वोटे के चक्कर मवा हम जान लिया एकदम लहर लुअट होइ गए। आज 4 महीना से यही मा जौन है अन्न पानी जल सब त्याग कइके हम सुबेरे से संझा ले यही मा अपन प्रचार चुनाव मा जुटा रहेन। अतनी मेहनत किहे हई तब जाके सफलता मिली है। हाँ, हाँ, नेता चाचा, तुमका थोरो भला हम भुलाए जाबे। अब जीती है हम तो जौन है तुहका तो ख्याल रखबे करबे, लेकिन अबहीं हमरे सथवा सथवा तुहका बड़ी टहल करे का है। गाँव गढ़ी के जितना भी काम है ना कागज पत्तर के, हम अपने से नीचे तुहिन का थमउबे, सब पता लगाए के आया, के गरीब है, के अमीर है, केका कवन दुख है, कवन तकलीफ है, सबके पूरा हमें जांच पड़ताल बतावा के है। वही हिसाब से जौन भी योजना आए, जौन कुछ आए, हम सबका मदद करब, केहू एक मनई छोड़ब ना, सबका मदद करबे। जब्बे तो आपन गाँव गढ़ी के विकास होए, जब्बे तो जनता प्रसन्न होए, हैं? और जब बिचवे में सब जौन है खाए पी लइहें, तो कहाँ से हमार जनता प्रसन्न होए? ऐसे नाही हम जीती हैं, जनता का प्रसन्न कइके तब जीती हैं। बात तो जिज्जी तू फुरे कहती है, लेकिन हमार नेता चाचा का बहुत आपन योगदान और आगे दिए के परी, जैसे देहे हैं ना वैसे और दिए के परी नेता चाचा का। अरे बच्चा, काहे घबरात यहो? हम पूरा योगदान देबै, जैसे पहिले देहे रहे बच्चा, वैसे अबहूँ देबै बच्चा। घबराओ ना बच्चा, हमार जान लियो कि जीव जान हमार सब तोहरे सबके लिए हाजिर है बच्चा, एह लिए घबराओ नहीं बच्चा। तो बच्चा हो, हम अब चलो चले तहन जानेउ, अब जीत गवा गए, आरती होई गए, सब कुछ होई गवा बच्चा। अब चलो घरे बच्चा, कुछ भूख पियास लगो है बच्चा, तो फिर कल ही आवा जाई बच्चा। हाँ, हाँ, नेता चाचा, हम जानत ही, तू भुखाई गा है ना, चला फिर चला जाए घरे। और फिर सांझ से कापी और कलम लेके जुट जाया, एक एक मनई के सब हिसाब किताब लिख के लेके आया, केका कौन तकलीफ है, का है, जौने सारा काम आपन ब्यौरा देख रेख के शुरुआत कर दी। ए जीजी, बिना सपथिया लेहे देख रेख शुरुआत कर देबू? अरे बहिनी, ललका सपथिया लिया तो भुलाइन गयन हो, सपथिया तो बहिन लियाइन का है। अच्छा तो ठीक है, के तैयारी वैयारी केहे रहू, के कारभार तुहे सौंपत ही, सगरो तैयारी बनाए रहू, जौने संझा के आई सपथ ले ली। ठीक है जीजी, ठीक है। अरे बड़की अम्मा, हमका कौनो कारभार ना सौंपबू? अरे मरी कटऊ कल्लुअऊ, तुहका कही थी पढ़ा लिखा, पढ़ा लिखा, आगे बढ़ा, जब तो कारभार सौंपब। तुहका पढ़े लिखे अउबे ना करत, कौन तुहका कारभार सौंप दी आए? अरे बड़की माई, पढ़बे, अब पढ़बे हम, हमहू के नहीं नेता चाचा खानी बने का है, आपन कारभार संभारे का। अच्छा ठीक है, कारभार तू संभारे बाद में, चला संझा के तैयारी करे का है, मोटका जीजी के शपथ लिए का है, जाने, चला वहीं घरे चला जाए। अच्छा तो ठीक है भैया बहनी, हमरे सब तो चलत ही, लेकिन तोहरे सब ना जा जाए, वीडियो को लाइक कर देहा और चैनल को सब्सक्राइब कर देहा, नया आया होया तो। हे भैया, वीडियो पसंद आए हो, वीडियो को अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दिया जाया। आप सब हम लक्का लागत है ना कि आप सब हमसे नाराज होइ गा है भाई। हमरे वीडियो को जौन है जैसे ही पहले अपन प्यार दुलार देत रहिन भैया बहनी, तो ऐसे बहनों अपन प्यार दुलार बरसावा करें। भैया बहनी, आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अपन भरपूर सहयोग ऐसे बनाए रहें। हाँ तो भैया, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आवा हो तो बतावत जाइए कमेंट बॉक्स में लिख के। तो हाँ भाइयों बहनों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। तो चलिए मिलेंगे।